जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय गज बदन खरानन माता, जगत जननी दामिन दुति गाता। नहीं तब आदि मध्य अवसाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना। भव भव विभव पराभव कारिणी, विश्व विमोहिनी स्वबस बिहारिणी। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जहि जपत पुरारी। पति देवता सुति महु, मातु प्रथम तब रेख। महिमा अमितन सकहि कहीं, सहस शारदा शेष। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जहि जपत पुरारी। सेबत तोहि सुलभ फल चारी, वरदायनि पुरारी पियारी। देवी पूजी पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब होहि सुखारे। मोर मनोरथ जानहु नीके, बसहि सदा उरपुर सब ही के। किन्नहु प्रगटन कारण तेहि, अस कहि चरण गहे वैदेही। विनय प्रेम बस भयउ भवानी, खसी माल मूरत मुस्कानी। सादर सिय प्रसाद सिर धरेउ, बोली गौरी हरस हिय भरेउ। सुनु सिय सत्य आशीष हमारी, पूजी मन कामना तुम्हारी। नारद वचन सदा शुचि साचा, सोबर मिलहि जाहि मनुराचा। मन जाहि राचौ मिलहि सोबर, सहज सुंदर सांबर। करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। एहि भांति गौरी आशीष सुनि सिया, सहित ही हरसी अली। तुलसी भवानी पूजी पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सियहिया हरसिन जाय कही। मंजुल मंगल मूल, बामा अंग फरकने लगे। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। तऽ ई गौरी पूजनके स्तुति छी। आओर बताबी जे गौरिये पूजन नहि, ई कियो कऽ सकै छथि, महिला पुरुष लड़का लड़की, ई सकल मनोरथ सिद्ध स्तुति छी। ई पढ़लासँ अहाँके दुर्गा सप्तशतीके पाठ केलाके सेहो फल भऽ जायत। बहुत सिद्ध से स्तुति ई छी। ई रामायणमे अछि, बालकाण्डमे जखन सीता भगवान रामके देखलखिन हँ फुलबाड़ीमे, ओकर बाद गिरिजा माँसँ इएह स्तुति कऽ कऽ से राम सनक वर मङ्गलखिन हँ। ताहि दुआरे जे मनोरथसँ अहाँ सब ई स्तुति करब से 100% सफल हैत, सबके मनोरथ पूरत, पुरैत एलैए, एहन माननाइ छनि। वेद पुराण शास्त्र पुराणमे लेखल लिखल अछि, संत महन्थके कहब छनि। चलू, जेना हम अहाँ सबके बतेने छलहुँ हँ जे हम एकटा अलगसँ ई वीडियो बना देब जे गौरी पूजन स्तुति, हम बना देलहुँ। हम सब गोटाके बहुत बहुत शुभकामना दै छी, एहिना अपना सबके भाग सोहाग बनल रहए आ गौरी माँ सकल मनोरथ पूर्ण करथि। आओर हमरो अहाँ सब शुभकामना देब जे एहिना हम भरल पुरल अहाँ सबक समक्ष से एहिना बात राखैत रही, हँसैत रही, खुशी रही। तऽ चलू, मिलै छी हम बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।